अरे मम्मी, इतना गर्मी लागत है। अरे माई। अरे बहुत बिटिया, घाम लागत, ले पकड़। पढ़ के आई गयो बिटिया? माई, भूख लाग बाटे, जल्दी खाना मंगाओ। अरे हवा ला, बहुत गरमत है, मंगावत है खाना। ए दुलहिन, खाना दे जा, बिट्टी पढ़ के आई बे। आवा जल्दी। का करत है माई भाभी, 1 घंटा खाना लेके आवत हैं। सैरात नाहीं तोहार, बिटिया कब से पढ़ के आई बाटे, ये 1 घंटा पता नाहीं का करत हऊ। लागत बा आईएएस पीसीएस होई के आई हैं। बहुत इतना ज्यादा ही बोलत हऊ तू। फालतू जवाब जिन लगावा करा। उठाई के। खा, खा, खा। बिटिया पढ़ के आई बाटे, ये आईसीएस पीसीएस बनवत है। ऐसी इनकर माई पढ़ेबे ना करें तो का करबू? माई, सब्जी कैसे बना के पानी? इन्हन के सहूर नाई, का करी बिटिया? अब उठा खाई के थरिया, बूढ़ा नान ने, हमें बहुत गुस्सा लगा, हम ना खाब, ला पकड़ा। हला ला, बनाए है इन खाना। ला हला, लेके जा, तू ही खा। ऐसन खाना बनाई देबू, हमार बिटिया खाए? सहूर नाई, का जानी का सीख के आए हैं। तौने जवाब लगावत हैं, हमारे बिटिया कहत हैं, आईसीएस पीसीएस भई हैं। बिटिया के अपने होटल में कहि देवा करा, खाए लेवा। ये बहुत टिपिर टिपिर बोलत है ना, मारब ना, सही हो जाइए। ये बहुत बोलबई करत है, न कथउ सहूर, न कथउ कु। अपना त पढ़बई नाहीं किहिन, त तोहे बिना कहत हइन हियाँ कि अंगूठा छाप है त का करिए, एक अक्षर आवे न जाए के। चला बिटिया, जवन कवर घोट खाऊ, आराम कइले। तब ठीक है माई, हाँ। बैग हमार रख दू, हम जाते सुते। हाँ, जा। हाँ दीदी, अरे तू हमें बहुत बहकावत हू, जीजा के तो आज 3 दिन से भेजत हऊ। गुलाब जामुन खाए के मन रहा, अबे तोहार गुलाब जामुन अउते ही बाटे। ए भाभी, का तनी मोबाइल दे दे तूने। देखत हऊ, फोन बतियात है बहनी, औरे मोबाइल ये दे दे तू, चल। तनकी मतलब बात करे के रहा जरूरी अपने सहेली से। अरे जा, नौकरी के कागज ना तोहार वापस भजात बाटे, सहेली से बात करबू, हमें बात कराई दे, बाद में लेउ जा। देबू कि ना देबू तू हमें? एक दाईं कहि दे ना देबै। तुमसे ताव बतियाबू? हाँ, ताव बतियाबे। हमें फोन। हट, जा तो नहीं बा। लड़की हो, लड़की नहीं रहा करा। हाँ। तू ना जान तुम्हार माई बाप कितना मैं मानत है, हमार भाई। हाँ, तो जाओ ही माई बाप से, भाई से मांग लो ना। तो खुनबे करिए ना। हाँ, जा। कौन सा ही समय? जा देखी तोहर माई का उखाड़ लेती न। बहुत दुष्ट बा, मन बढ़ा जाता। अरे, हमार नंदिया हौ। चलते माई से बताई था, जिनका हम खुनवाई। ए माई। का बिटिया? हम मोबाइल आने करे, हमें भाभी ना दिहिन। एकर इतना मन बढ़ गए हो, हमरे बिटिया के मोबाइल ना देहेस। हम सहेली से फोन लगवाएंगे रे, जरूरी बात रहा, तुम भौजाई से बतियात रहे पतन कैसे। चला देखी कैसे ना देथिन मोबाइल। इनकर बहुत मन बड़ा बा। हमार एक एकलौती बिटिया, ए आई हन पुजावा, हमरे बिटिया के मोबाइल ना देन, चला देखी। कहो हे। का अम्मा? हमार बिटिया आई है, जब मोबाइलिया मांगे, तो कैसन उल्टा सीधा जवाब लगावत हौ, कहत हौ मोबाइल ना दे। अरे हे अम्मा, हम अपने बहिनी औरे फोन बतियात रहे, तबे नाय देहे। बहिनी औरे फोन बतियावत हो, तोहार बतियाई बहुत जरूरी बा, हमरे बिटिया के नाय। अबे नाय बतियान है, लेके भागी जात हौ। ले बहिनी, हमरे बिटिया से जवाब जिन लगावा, जवन मुँहे से निसके, तुरंत तय। तोहार बिटिया बिटिया हौ, हम नाय केहू बिटिया है क्या? हऊ बिटिया, हऊ बिटिया, अपरबल जिन हुआ। आई हऊ ना, जब से हमार बिटिया रहे, तब से तोहार लागे ना, समझाई देत ना है। मोबाइल ना, जिन छोड़ा के ना, हथवा धइ तोड़ दे तार एक दिन, जानू। तोहू चली जाबू ससुरे, और बूढ़ा जइहे बुढ़ाए तब रगड़ब जा। तू का रगड़बू हम? तो तोर के हम अइबे ना करबे, जब हमार बियाह शादी होई। अरे तोहरे माई के रगड़ब। मैं तो रगड़बू, आई तोहका रगड़बू, कैसे ना चलिए जाबू तू। ऐसन चाल करत हो, एक लोटा एक बात पानियो न पाइबू। तुम्हें जरूरत ना तोर के। बड़ बड़ जिन बोला, कम बोला, समझू? अपने बुढ़ाई झंका, चुप रहा। देखा, कैसे जवाब लगावत हैं? हिलाइ दे। जवाब लगाई दे। चल माई जाए दे। लड़की के बेकार बा, चल मोबाइल पाई गई, चलते सेल बतियाई। इनकर बिटिया बिटिया है, हम केहू बिटिया ही नाहीं बाटी। आई हिन बड़की बने। कैसे डाइनियस फोन मांगे हैं, देबो करिन है, इनकरे लगे लगाई देखी। काट दिए हन का, उठते नाहीं बे। हेलो। हाँ, कहाँ रहा जौन फोन ना उठावत है, 1 घंटा से लगावत है? क्या हुआ? अरे देखत ना है, भाभी से अपने लड़ झगड़ के हम मोबाइल कैसे पाई है, तू 10 घंटा फोन उठावत है। अरे हमारे लिए तो कुछ भी कर सकती हो, पागल हो क्या? पागल हो क्या? बड़का है ना। क्या बड़का है ना? ऐसा मत बोलो, हम आपके लिए हैं, आप हमारे लिए हैं। एक्के दान करी तो फोन उठाइ लेवा करा, ठीक हो ना? जनते है। हे बिट्टी। हाँ रोशनी। मोबाइल के दे। चला ठीक है, बिहान बाद में बतियाबे, अरे आई हैं डाइनिया, ठीक है ना? रखा। ला, ले जा। कोई पोछस मुँह लेके हमका डाइन कहा थी ना, मारा में पीछे हो जाए। अबे देखा था ना, यार चप्पलवा निकाल तो हमका धर दो चप्पल। चली मच्छर काटत है ये। माई सब नई मोबाइल मांगब चलत है। अरे भाभी के दे दे मोबाइलिया, का कहिए नंबरवो ना डिलीट करे, अब्बे डाइनिया पकड़े त आज हमें बतइबो कर, चलते डिलीट कर देबे। लेके चले जही मोबाइल तो 2 घंटा बतियाबे करिही। हे भाभी, ए, तनकी देखी कै बजत मोबाइल में तोहरे। अरे, हम तोहरे हरदम काम लाग रहा था, पहले हर हमार पूर भा। तनकी रुकी रहा। तनकी रुकी रहा। देखी, कहिए करो। जैसे लागत बाटे दुल्हा वाली होइ गई बाटे, हरदम मोबाइल ये काम लाग रहा था। हला, देखत रहे नवरात्र कहिया बाटे, ठीक हो ना? अरे, तो हमसे पूछ ले हो तू, नवरात्र रह गया बाटे। भभियो चुड़ैनिया से रोज मोबाइल मांगी थे, देत नाय। अब हमें दूसर कौनो जुगाड़ लगावे। अपने धन्नो रानी तनी पोछ दे, नहीं हमार सहारा हैं, हाथ गोड़ हैं हमारे। ए भैया, हमें का कहत रहे ना, हमारा ऑनलाइन क्लास चलत है, हमें पैसा दे दे, मोबाइल लेबे। मोबाइल का करबू तू? ऑनलाइन क्लास चलत, बस एकदम कहे सुना नहीं का? मोबाइल तोहे मिले इंटर में, तू पढ़त हो, इंटर पास हो जाए, ओकरे बाद तोहे मोबाइल मिले। सुना, भाभी से रोज मोबाइल मांगे, देती नहीं। ऑनलाइन क्लास चलत, कैसे पढ़बे हम? पैसा वैसा बहिन ना बाटे, जब तू पास हो जाबो इंटर तब हम देब। जा, जा टाइम से। नहीं, हम बाजार करे जाते हैं। ये मोबाइल ना देते ना हूँ, ना दिग्गड़ू ना देते, इनका बताई तबे माई चलते, ठीक है। सुन दी तो सी। हे माई। का बिटिया? घरे भैया से हम कहे, "भैया, मैं मोबाइल देवाए दे, हमारा ऑनलाइन क्लास चलत बाटे।" हाँ। तो हमसे कहा था कि चल तोका इंटर के बाद देवाई मोबाइल, अबे ना मोबाइल तो पढ़ अबे। करे माई, हमारा ऑनलाइन क्लास चलत, कैसे पढ़बे? यही कहेन है? हाँ, एक जनी जौन बाटिन चुड़ैनियो, उनसे फोन आने जा झगड़ा कर लेथिन। अच्छा, चल देखी कैसे ना देतन मोबाइल, चल। खाली कहा तू ऐसे जा। आओ, आओ पहले चल। हाँ, हमें ले चला वहीं भिड़ावा। करे हे टकलहवा। का माई? जब हमार बिटिया ऑनलाइन क्लास करत है, मोबाइल मांगेस त कैसन कहत है मोबाइल अबे न देब? अरे, त हमहू त कहत इंटर पास हो जाए, ले ले मोबाइल। हमसे ई तर्क वितर्क नाय, जब उ मांगे त तुरंत दा। तुरंत काहे देबे, पैसा त ना बा। कैसे ना बा पैसा? मेहरी के देवे क होए त तोहरे पैसा हो जाए, तोहरे मोबाइल हो जाए, तोहरे सब कुछ हो जाए। हमरे बिटिया बिना तोहरे पैसा ना बा। हे माई, मेहरी कलिया लगे रहन, झुलनी गढ़ाए रहन है। बात सही कहत है। चल अच्छा ठीक बाटे, हले पकड़, ले जो हमारे मोबाइल ले, हट, जा तो हटा, माई थी हटा। चल अब बिटी ले, अब चल। कहो हे। का? हमरे मोबाइल में रिचार्ज खतम होइ गया, अपन मोबाइल ये दा, बहिनी के फोन लगाए। हमार मोबाइल ये हमार बहिनिया ले लेहस, माहौल माई देवाई देहस। का बहिनिया के दे दिए के था बिना? कहा बा ऑनलाइन क्लास चलत, पढ़ब वही लेके। ऑनलाइन क्लास चलत का, नौकरी पाए जही पढ़ लिख के तोहे देही क्या बहिनिया के दे दिए? नदी जोड़ू, हमें 5 साल में तो एक मोबाइल कैसे कैसे खरीदे है, उहो जल जात, रिचार्ज ना एक सोझे कराए पाउत, अब बहिनिया के दे दी है। बहिन रहा दे दे त का करी, देई ने। अरे हमरे पाप के मारी ने तोहर चोंडा सड़ जाए। ए महारानी, गुस्सा जिन, जवन करे अच्छा ही करे, कोनो गलत ना करे। अच्छा ही किहन है। काल्हि के लड़की दुई अक्षर पढ़ के आव लेत हन, मोबाइल लेई हैं। नाहीं, कोनो गलत काम हमार बहिन ना करे, तू हमरे बहिन के बारे में उल्टा सीधा जिन बोला। अरे हमार बहिन होत ना खन के गाड़ देई, तोहरे के नाहीं भाई। अरे तू जा हटा यहीं से। जा हटा। जा, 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 बलका बहिन भाई भा बाटा। जा। हम केहू जैसे बहिनिया ही नहीं आई रहे। चली इनकरे लगे लगाई, देखी। आज त नई मोबाइल पाई गे। हेलो। हेलो। हाँ, और? बतावा, दोपहर होइ गए बहिन, तू फोन करत हऊ, दिल ना लागत रहा। अरे, नंबरवा चिन्हत है कि नाहीं? दिल नाहीं लागत तोहार। अरे, आवाजिए से चिन्ह जाई था, नंबरवा से का? नंबरवा त बदला लागत तोहार। अच्छा, अच्छा। हाँ। और? ई नंबर केकर हो? ई हमार नया फोन हो। नया फोन? हाँ। अरे, कैसे तोहे नया फोन? हम कहे लगे से तोहका देखाई, लेकिन हम कहे चला जाए दा, का लगे से बताई, देखा, हम कहे वैसे फोन से बताई देई। अच्छा, हे, तब तोहार नया फोन आई ना, अब हमें लड्डू खिलावा। और एक बात ही कहत है, बिहान हमसे मिले आवा। तू कितना ललचिया है, बताओ, तोहका खियावे के चाही, हम खियाई? अरे यार, तू पैसा वाली पार्टी हो, हम तो गरीब। हाँ, चला ठीक बा, खियाए देबे। ठीक हो, कल आवत हो मिले? चला ठीक है। ओके। ओके। Bye bye. Same to you. Take care. Hello. Hello. का हो, कैसे फिर फोन कइ दिए? जात रहे नहाए। अरे जियरा ना लागत रहा, हम कहे मोबाइल ले हो, तनके बतियाई लेई त। तोहार बहुत जियरा ना लागत बा, के पकड़ ले ना, सही हो जाबा, ठीक हो ना? के पकड़ ले यार, तोहई तो हऊ, मोबाइल जब ले आऊ के पकड़े? अच्छा, हमरे भाई भौजाई ना है, हमार माई ना हो ना? अरे यार, प्यार किया तो डरना क्या? हाँ, तो डरना ना, तो कहीं पकड़ाबा, चलो जाबा जेली में। चला ठीक बाटे, रखत है ना, का कहिया तो ज्यादा नहाए। चला ठीक हो, नहाए फिर करा। ठीक। ई कवन है? हमार सहेली है। सहेली है तोहार? ई तो जैसे मनसेधा कौनो बोलत है। ला हमार फोन, हमारे फोन कौन लड़की है? तोहार फोन ना है, ज्यादा बोलबू ना, मारो डब्बा सबे उड़ जाबू। आज हम पता करब ई कौने के नंबर है। केहू के भौजाई इतना ननद से ना लड़ती, जैसे तू लड़त है, ठीक है ना? हमार मोबाइल दे दा। केहू ननदियो ऐसे ना होतिन, हरदम आईएएस पीसीएस फेल हन, कौनो बिजनेसमैन फेल बा, कतौ वह कोने, कतौ वह कोने, हरदम मोबाइलिये देखी ते लेके बतलात रहबू, काम धंधा करबू नहीं, एक खाली बरबर बरबर बरबराबू, आड़े मुस्कियात हू द कैसन। का आड़े मुस्कियात? हमार मोबाइल सही दे दे, नहीं तो जानतू ना है, मोबाइल की मार सही दे दे। तब बस मारब मुँह फाड़ जाए अब भाई। मोबाइलिये ले ले, दम होत ले ले, दे तो मोबाइलिये। तू ना देबू? के है, कैसे बतियात हो? कहे तो बताई, हमार सहेली है ना, और तो किसम पर्दे पर तू हरदम हरदम। सहेली है। हमार मोबाइल दा। दे मोबाइल कहाँ दे? हाँ भौजी, हाँ। और बतावा? ए अम्मा, इनकर स्कूल और मोबाइल ही लाके छीन ला, स्कूल बंद करा। अच्छा चुप रहा, बतिया का हो बहिनी, इतना चिल्लात हो? इनकर पढ़ाई तू बंद कर, तब हम बात बताई। हे माई, झूठे कुल कहत हिन जानी, इन जनती ना, मोबाइल जस भैया दे दे ना, इनकरे आँख होत बाटे। आँख होत बा, ए मोबाइल लेहे लेहे पढ़त पढ़त नाव कह देइहे। अच्छा, चुप मार, चुप मार, बात बताओ पहले, बात का हो? का जानी कैसे हरदम हेलो, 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 हरदम होत बा। खाली का जानी कैसे ना शंका करत हऊ ना। शंका ना करत है, कौनो बेटहना है। देखा, फालतू बोलस, तई हरदम बदनाम करे हमरे बिटिया के चक्कर में रहत ही। सही कहत है, हमरे बात तुहैं भले ना विश्वास, बुड़ जाई देखो। हाँ रोशनी, अरे आवत ही स्कूले। ठीक हो यार, रख ना। बिजनेसमैन है। का बिटिया, का ई कहत है? अरे माई, झूठ बोलत है, देख मार हाथ आइट दी, देख। आय हमारी माई, करे केतना मनमानी है रे। का हो? किसन माई झगड़ा फाने है। झगड़ा फाने है, एक जन तोहरे नाक काटत हइन, हेलो, हेलो, का जानी क्या, कोने अतरे हरदम दबकी हइन बतिया। कैसे हमरे बहिन के बारे में तो उल्टा सीधा बोले फिरे तैं? दिमाग खराब करो, गिरा के मारब तो का बहाए हम। तोहरा चोंटा ना, इनके माई ने इनमें बदनाम करत हइन, सोचत हइन ना, बिहान का कहिए, तनका भगाए दे। तैं चुप मार। सुना, आ त कहि दू हमरे बिटिया के, लेकिन ऐसन जबान उभरबू ना, हम ठीक तोहरे नैहरे हम पहुँचवाई देब, समझो? हमरे एकलौती बहिन बाड़े, त एकरे बारे में उल्टा सीधा इतना गंदा बात बोलत है, बिहान पर शादी बियाह कैसे होए ते जौन ऐसन फालतू बोलत है ते? जौने रास्ता पर जात है ना, अपने बियाह शादी कइ लेइहे, तोहे सब पता ही रहे। फालतू ना, जे तो जवन काम तोहे दिया गया, उतना ही काम करा तू। फालतू ना हमरे बहिन के बारे में। अरे चुंडाहू मोटकू, अघाई जाबा, अघाई जाबा। बढ़वा, मन बढ़वा तू। माई रे। चुंडाहवा वैसे। तोहरे मेहरारू के इतना मन बढ़ गए बा, इतना मन बढ़ गए बा, सीमा के ऊपर भई जाता। ढेर अगर बोले नहीं तो मार के ले जाके पहुंचाई देब, अगर हमरे बहिन के बारे में कुछ बोले ही तो। कुल तो कुल ठीक है, लेकिन हमार लड़की पढ़त लिखत बा, कितना गलत सोच बा इनकर। वह मोबाइलियो बोली जौन दे दे जरत देख के। बिल्कुल सही बेटवा, वही भी नहीं है, ऑब्जेक्शन लगावत हमरे बिटिया के। बहिनी। हाँ भैया। कुछ तोके काहे तुरंत हमसे बतावा कर। ठीक है भैया, हमें हरदम हमरे पीछे देखा या, हाथ हमारा एक दिन करिया हमरे बिटिया के हाथ मसक देस, देखा लाल भवा। इतना, अब्बे हम चलती काटब ओके। चुप मारा, हमें ती बताइबे ही ना कि वो आज उनके मनई हम करब। चुप रह, छोड़, छोड़, छोड़। The next day. हाँ यार, निकल गए हैं घर से, माई के पास जा रहे हैं। हे माई। का बिटिया? जात है हम स्कूले, जानू। कहो बिटिया, इतना दिन से ना गया स्कूले, कैसन आज जात हो फिर? आज माई प्रैक्टिकल हो। प्रैक्टिकल है? हाँ। तो जा, अच्छा। ठीक माई। हे अम्मा, काऊ बनाई? दोपहर के नाश्ता काऊ बनाई? कलुआ। कहाँ जात हन बिट्टी? बिट्टी जात स्कूले। कहाँ जात हऊ हो? हम जाते माई, जाते। प्रैक्टिकल हो आज, हम जात हई। अम्मा, तोहर दिमाग उमाग ना खराब का? इनकर बड़का प्रैक्टिकल आज होए। फिर बोलू फालतू गई। अरे, आज छुट्टी है तो आज कहाँ जात हैं? कहत ना हमार प्रैक्टिकल है। प्रैक्टिकल है। आ डार्लिंग। हाँ, कहाँ पर है? कहाँ हो अभी? हम आ गए हैं यहीं, था, क्या बोलते हैं, आम का पेड़ नहीं है? हाँ, हाँ, बोलो। वहीं है। तो हम कह रहे हैं, जहाँ नेक्स्ट टाइम मिले थे, उधर ही आना है। ठीक, ठीक, ठीक। थोड़ा जल्दी करो, वेट कर रहे हैं तुम्हारा। हाँ, ठीक है। और कुछ चलेगा कि नहीं चलेगा? क्या चलेगा? हाँ, बताओ। ठीक है? ठीक है। अभी तक आई नहीं, लगता है एक और मारना पड़ेगा। ये क्या है? ये सब क्या पी रहे हो? और ये पी रहे, फेंको। क्या हुआ? ये सब पीना अच्छी बात नहीं है। बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो कर रहे हो। ये सब क्या पी रहे हो? इतना लेट कर दी आने में, बहुत गुस्सा लग रहा है तुम्हें। क्या गुस्सा लग रहा है? इतना दूर से आए हैं, पैदल आए हैं, ठीक है ना? मारोगे? छी, गंदे तुम, हम नहीं मार बैठेंगे तुम्हारे महक रहे। इधर आओ, आ जाओ। चलो अच्छा, फेंक देता हूँ, आओ, आओ अब। 16 रुपए का एक है। अब क्या, अभी कह रहे थे? हम तुम्हारे साथ अब नहीं रहेंगे, ठीक है ना? क्यों? हम यहाँ चले जाएंगे, आपको छोड़ देंगे। इतना गंदा है, गन्हा रहा है, महक एकदम बिस्का, हमको उल्टी होने वाला है जैसे। अरे पागल हो, जिंदगी है तो भाई सब कुछ करना पड़ेगा, सब चलता है। जिंदगी है इनकी। रहना है तो रहो, नहीं तो फिर निकल लो, हम भी क्या करेंगे। चलो ठीक है, तब निकल लेंगे, ये समझ लो, ठीक है ना? नहीं, वैसे कह रहे हैं, हम कह रहे थे देखते हैं प्यार है कि नहीं तुम्हें। और? और ठीक है। हाँ, तो फिर? फिर क्या? मांगी थी कुछ? हाँ। क्या? पैसा। जान रहे थे तुम मिलने नहीं आ रही हो, सिर्फ बस पैसा, पैसा, पैसा। अच्छा, और किससे मांगेंगे? हाँ। हमारा, हम जाएंगे, कपड़ा लेंगे। अच्छा। हाँ। कितना चाहिए? 10,000। 10,000 चाहिए, बाद में नहीं ले सकती दो बार में? नहीं तो इतना कमा रहे हो किस लिए? खाली सिगरेट पीने के लिए? वाह भाई वाह, लो पकड़ो। और तुम्हारी भाभी और माँ को पता तो नहीं चल रहा है ना? 4, 5, 6, 7, 8, 9, 9,000 है। ये तो 9,000 है, रखो, 1,000 बाद में दे देंगे, ऑनलाइन ट्रांसफर कर देंगे। ठीक है। भाई अपने पास पैसा बहुत है, बस प्यार चाहिए। तो प्यार चाहिए, ये सिगरेट मत पिए, हम नहीं तो हम नहीं वो करेंगे। आज से तुम बोल दी, तुम्हारे लिए जिंदाबाद है सब। ठीक है। हाँ। खड़े हो जाओ, बहुत थक गए। खड़े हो जाओ। क्या कह रहे थे अभी? यही कह रहे हैं कि एक फोटो दे दो हमको। फोटो दे दे, ऐसे नहीं देख रही हो, फोटो दे दे। ऐसे क्या, हरदम हरदम क्या देखने आएंगे क्या तुमको? अच्छा रुको, खींच के दे देते हैं तुमको। अरे मोबाइल में नहीं। हाँ। नहीं, फोन में नहीं, हाँ, वैसे वो वाली जो फोटो नहीं होती कागज वाली। अच्छा, अच्छा। हाँ, वो वाली थी। इसमें मतलब क्यों नहीं ले रही? इसमें माँ भाभी हमारी देख लेंगी। अच्छा, तो ऐसे बोलो ना, भाभी देख लेती हैं, भाभी को इतना डरती हो, लो। अच्छा, ये फोटो रखे थे आप? हाँ, रखे थे तुम्हारे लिए। ठीक, तो फिर कब मिलोगी? फटा नहीं हमारा बैग, नहीं फटा है। फिर कब मिलने आ रही हो? अब क्या मिलने आएंगे, अब आएंगे फिर। जब बुलाएंगे आ जाना, ठीक है? तुम्हारा मुंह महक रहा, गंधा रहे हो तुम। चलो ठीक है, हम गंधा रहे हैं तो फिर निकलो। सिगरेट पियोगे तो हम नहीं आएंगे। नहीं, नहीं पियेंगे, जा। हाँ, ये सब अच्छी चीज नहीं है। इधर कोई भनक रहा है। ठीक, ठीक, ठीक है, बाय बाय। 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 अरे माई हो, हाय, हाय, अरे माई। का होइगी माई? अरे बहिनी, बहुत देह पिरियात, बुखार आइ गया है। बुखार आइ गया? हाँ बेटी। डॉक्टर बुलाइ देई का? हाँ बहिनी, बहुत जल्दी। रुकी रहा, फोन लगाई। हाँ, हाँ, हाँ। झंगुर बुलाइ देई का? हाँ, हाँ। हेलो, हाँ डॉक्टर साहब, हमरे माई के तबीयत खराब है, तनकी आवा दवाई दे दा। तुरंत आवत है। जल्दी से डॉक्टर साहब, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आ सका। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक, ठीक हो डॉक्टर साहब, ठीक। ए माई, डॉक्टर साहब आवत है ना, हम जाती खाना खाए ना। अच्छा, जा, जा, जा। ठीक हो माई। अरे माता जी, हम तोहार वाली बात सुन के हम तुरंते दौड़त आए हैं। अरे बेटा। अरे माता जी, तोरे त बहुत तेज बुखार बा। हाँ बेटवा। कापी दे, कापी दे, दवाई लिख देई ते। अरे बापा, अरे बेटवा, आय, आय, का करी? इतना मूड़ पिरात बा, देह पिरात बा कि समझ में नाहीं आवत। आय। अरे, हमार बिटिया रुपया और फोटो कहाँ से पाए से? जी। अरे बेटवा, कलम ना आइबे। तब एक बात कही माता जी, हाँ। दुई खुराक कम्बी फ्लाम मंगाए खाए लो, बुखार ठीक होइ जाए। चला ठीक है। पैरासीटामोलो ले लो। चला ठीक है। चला ठीक। कहाँ पाइस इतना पैसा? ई फोटो कौने क ह? साक्षी बिटिया, इहाँ आवा त। आए माई। आवा जल्दी। का माई? ई इतना पैसा कहाँ पाऊ है? ई फोटो केकर हव? ई हमार सहेली देहे रहिन है। सहेली देहे रहिन त ई सहेला हन? लागत पैसे में रहा का? बात जिन बरमा। अब तू रह जाए, ना हो पढ़ाई जाए। का भई अम्मा, कैसन बिगड़ी हो बिट्टी के? कहाँ बिगड़ी है ई? तू बहुत कान पारे रहत है। हे माई, काउ है? ई कौने बेटहना क फोटो है? अच्छा, हमें दा। आई गाँव सब देख लेत जा। आई गाँव वाला सब देख लेत जा, देखा। ए माई, देख का कहत हैं झूठे अम्मा। बहुत उड़त हैं, झूठ हैं। हट के चली जा हमरे लगे। तोहार बिटिया बड़ी निक रही, काहे फोटो निकल गया? फोटो निकरत है, फोटो निकरत बा, होवे केहू भाई बापे के। अरे उड़ावा, उड़ावा, हम जाए भैंस लगावे। जा भैंस लगावा, जा हट के। सही सही बतावा। अरे माई रे। के है? के है रे? ई के है, बताओ? हमरे सहेली के भाई हो, उ लागत हो। सहेली भाई है? हाँ। का होए सहेली भाई बा फटुआ? सहेली के लेहे हो तू ठीक है, सहेली के भइवा के फोटुआ लेके का करबू? आय? अरे माई रे, अरे माई। का करबू? का करबू लेके? ई ना तोहे पढ़ावत है, लुखाई करे भी ना। हम ना जानत है, एकलौती बिटिया हऊ हमार, तू नाक काट लेबू। हमार बतावत है कि यहाँ बेटवा के बोलाई। अरे माई, जब एकदम कहि दे हमरे सहेली के भाई हो, मतलब वही में रहा, भुला के रख दे रही है। बस, अब बस, तोहार अब काल निचकान में। ए बेटवा सरबेस, यहाँ आवत है। का माई? जल्दी आवा। का माई? ई नहीं पढ़ावत है, देखा केकर फोटो लेके टहरत है। अरे देखा। केकर फोटो है? देखा, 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 इनका मारा आज, इनके माने कर। अरे कौनो गलत काम करत का माई? अरे, अरे। नहीं भाई, हम ना करते, हम मेरा सही। इतना बड़ा गलत काम करो तो तुम नहीं भाई, अगर बात ना माने, ये बात पूरा जतिया के चला कहीं है, भगवान ना है। अब का? चल मोबाइल दे हमार। तोके हम मोबाइल दे, पढ़े लिखे के मारी, हम ना जानते थे इतना गलत काम करबी। अरे तो धोखा ही तो था। तोर तान नहीं हम। माई एकर खाना पानी बंद कर, आज से एकर किताब कॉपी कुछ ना मिले, 1 रुपया के, जिन दे 1 रुपया के तरसाई ले। बिल्कुल खाना पानी बंद बेटवा। हम ना एके समझत रहे ना किस लड़की बे। भाग जो। जो हट, जो भाग। जो भाग। जब तो हमार मेहरारू कहत रही इतना गलत काम कर, तै मानी ना, उल्टे होके हम डांटे बिगड़े मारे। तहूँ कहत रही हमार बिटिया ऐसा ना करत। देख, आज हमने काकी के सामने आई जात कि ना आई जात? गाँव देश मंदोर ना कही जात, बदनामी होए। मान त तो अभी तक ठीक बा, कहीं आगे चल के और कांड न करे, न गाँव देश सब जान जाए। अपन बहिन बिटिया है, ऐसे जिन बोला करा। चला ठीक बा। आज माई भाई इतना मारे न मैं। हथवा धइ कइ दिन बहुत पिरात हो। अब हमें कुछ दिमाग लगावे क होई, देखी भपियवा मोबाइलिया कहाँ रखे बा। कहाँ रखे हैं भाभी? देखा, बिस्कुट उस्कुट खात हिन। कहाँ मोबाइल रखे हैं? अब लगाई तनकी देखी, कहि दे पकड़ाई गई हम। हेलो। हाँ। हाँ, हम कहत रहे ना, हमार माई भैया पकड़ लेन, हमें खूब मारे ना, अब हमें लागत बाटे ना, अब हमें दूसरा दिमाग लगावे के होए तो है। कवन दिमाग लगावे के होए, कैसे पकड़ानू है? अरे, जौन तोहार फोटुआ ना रहा, उहे फोटुआ कपिया में रखे रहे हैं, पैसे वो रखे रहे, माई कुल देख ले, सब पकड़ केतना मारे, केतना तुमका बताई। तब का करे चाहे, हमरे अब कुछ समझ में ना आवत है। तब ऐसे का? तो ना कही ना, स्कूले स्कूले ना जाए खाओ। स्कूल स्कूल कुल बंद होई, मोबाइल वोबाइल छोड़ाएगी, भाभी मोबाइल लगाई, देखात ना आपकन चोदऊ तोरे। नहीं, नहीं, देखात, देखात बा, तब का करी, हमें बतैबू? हम ई कहत हई ना, चला दुनो जने भाग चली, नहीं तो हमने मिलन उलन होए ना, ठीक हो ने? अरे यार, हम का करी, हमरे लगे पैसा कौड़ी त ना बा, ई तू बेकार कहत हऊ। तू पैसा के तनको टेंशन जिन ला, पैसा के हम मिडऊ करत हई। व्यवस्था तू करत हऊ? हाँ। चला, एकदम हम रेडी है, तू कब आवत हऊ? हाँ, जब देखब हम फोन लगाइब, जैसे मतलब समय पाइब तब। ठीक हो, अब मोबाइल भाभी ले ली तब का करबे? हाँ, तो पाई जब तो फोन चला, हम लगाइब। बता देते हैं तुम्हें टाइम, तू कै बजे निकलबा? 8 बजे निकला, ठीक हो? रात में, दिन में? हाँ, रात में 11 बजे निकल आबे। ठीक हो, ठीक हो, चला हम 11 बजे जहाँ हमसे मिल रहे हो, हम वहीं इंतजार करब। हाँ, ठीक बा, हम तो वहीं डराइत बहुत, वहीं देखे हुए जैसे सियार उआर हुई है तब काट लेंगे मैं तब। अरे यार, इतना सियार बाकड़ के डराबू तो भगबू कैसे? चला ठीक हो, रखा। Bye bye. By. Take care. बक, बकवास करे रखा। यहाँ लात खाए है ना, दिग्गाड़ू टक एक बार तक। नदिग्गाड़ू कहाथन हमरे लगे पैसवा ना बा, आज भागे के टाइम I गया तो नदिग्गाड़ू कहा हमरे लगे पैसा ना, बतावा का करिए? दिमाग लगावे के पड़े। और ना भगवती के लूटू पैसा एको रुपया नाई बा। देखी माई वही सुती है। चलत है माई के चाभी अब निकारब। पेटी खोलब, माई के गहना और भाभी के गहना लइके भागब, फरार हो। चलत है, धीरे से उठी था। चलत है भैया, देखी सुत गए हन। आज हम्मे बहुत मारे हन, आज इनका हम बताइत। इनहू माई सुति गए हैं हमार। अब इनका चाभी हम निकारब, अब धीरे से लइके जाब, इनकर पेटी खोलब। चलत है देखी भाभी कहाँ है, सुती हुई हैं, उनहू के चाभी निकारब, धीरे से लइके फुर्र। इनहू माई लाइट जराए सोई हैं। अब इनका देखी जागत हैं, सोई हैं। सोई के। चाभी है ना रखे हैं, देखी सिंगारदनिया तो ना धरे हैं। अरे यार, गजब के चाभी धरे हैं ना। गहना गुरिया कहाँ रखे बाटे हमार भौजैया? माई के लुगवा चोराई लेई का? लुगवा उगवा पहने जरूरत हो, कपड़ा उपड़ा ले ले, सही रहे। वो ले चली। ये माई गहना रखे हैं। शक न करे पावे माई, बंद ऐसन कइ दे। अब चोरी होइ गए। अब चलती माई रूमे में। भाभी वक्त कुल निकाल ले है, चलत है इनकर यहीं रख देत है। मइयो के पेटी खोली देखी। बुढ़ना बहुत हम्मे मारी है, इनका हम बताइत है बुढ़ना के। जवन गहना गुरिया धरे हैं, चलत है निकारब, ले चल दे धीरे से। बूढ़ा पता न कहाँ माई हमार गहना रखी बाटे। ई डिसीजन लेत है, गलत तो ना लेत है। कहाँ माई हमार गहनवा रखे बाटे? अरे हमहू कुल खरीदे रही जवन, उहो कुल लेके जाबे। बुढ़ना हेया रखे हैं का? अरे खिलौना उलौना धरे हैं इन्हें। हेया बैग बाबा देखा, पर रुमाली में कुल अपने धइले थई। बूढ़ा के बैग ऐसन रख देब जौने शक न होए, बाद में खोले पता चले। अरे वाह, इतना बड़ा! अरे हमार माई दुई लाकिट धरे बा, दुई लाकिट। ई हम्मे त लागत 20-20 हजार क होए। अरे बाला रखे हैं 50,000 के। कुंडल रखे हैं बूढ़ा। अरे बाप रे बाप, बड़ा गहना रखे हमार माई, हमही बिदा कुल रखे रही है। अरे बाप रे, ये देखा अंगूठिया और रखे बा। और देखी कुछ बा कि नाहीं? कुछ हे का दिखात बाटे? अरे फिर एक अंगूठी मिल गई। अब मजा आई, एक आध लाख के गहना त होबई करे। 2-4 महीना खूब खाब आराम से, तब देखा जाए। बोला कहीं रख देत हई। बस ताला लगाए दे धीरे से। बस होई गे। अब हम भागत हई लेके। अब हम धीरे से कौनो ओरी जाई, माइये ओरी निकरब, धीरे से जागे न पावे। चला बूढ़ा सुती हईन। करवट होत माई। हम्मे बूढ़ा तू खूब मारे रहू, अब हम हमेशा के लिए चली जाती तो छोड़ के एकदम से। अब गहना गुरिया मिली गए इतना 1 लाख के, अब लइके चले मैं रवाना। अब तू ही बूढ़ा सुत के टुपुक जाऊ। बतावा, लड़की कह रही 11 बजे तक आई जाब सोवाई के सबके, लेकिन अबहीं तक आई ना। हमार सरवा डर लागत बा, कहीं भूत प्रेत न निकरे, अरे ढाई डस डुस लेही तो पारो। चली दौड़त दौड़त। अरे, ये खड़ा। कहाँ? अरे, वो झंगा ढुंगर में सावत है भागत के। तभी हम कहत रहे, पैसा के व्यवस्था त ना, एको रुपये जवन रहा, तोहई हरदम लेत देत रहे, कैसे अरे नदी गाड़ू, तोहर का कही, हरदम घटा भैया लेहे है, देखा यार। का हई? गहना बाटे, 1 लाख के गहना। भाभी क हौ, माई क हौ। कैसे लहाऊ है? इहू में बाटे गहना, ला पकड़ा। अरे कैसे लहाए है? सब सुता बाटे, सबके सुता रहा तबे लेके आए है। अरे मैया रे मैया, माई बाबू अरे गिर के गहना गुरिया नहीं, अरे। पागल है, देखी पहले का का लिया, एको जबरवार माल बा कि ना, एक बेचे के बाद ताकि हमने पार हो जाई, 6-7 महीना वहीं रही। हाँ, हाँ, 50,000 तो बलिए होए। यही का? अरे, जाए कहा थे, आखिर ये तो रखा। यही का हौ? कहाँ? देखा गिरावत है ना भाई। हे, हे। कुंडल हौ। कुंडल हौ, अरे, और ई? अब देखा तू ही देर कर देबो, कौनो पकड़ कर लेंगे भाई, तोहार न धई के टकला उकला फोड़ देंगे। मजे तो एकदम माल है। और का? इतने हमने 6 महीने रह जाए, ओकरे बाद देखा जाए। हाँ, नदी गाड़ू कमाया मानी ना, हाँ, हमरे कथा घूमा में कुल हम पहिनब। अरे, पहले चला बियाह कर जाए, ओकरे बाद देखा जाए। चला, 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 चला। अरे रे, देखा गिरे ना हमार कुछ।